हाँ जानू। अच्छा, 14 फरवरी, 14 फरवरी तू टेंशन ना लिया, हम तोहरी ताई अबकिन तो तू जनबू कि केहू से प्यार किहे। Oh my God! हम अबकी वैलेंटाइन डे पे ना पूरी कायनात गर्द कइ दिए। परेशान। का गुरुदेव, का हाल है? काटो। काहे के भैया? फोनवा कटबो? काहे के काट दी? पहले फोन काटो, कहा होबे करती, तुरंत चाहे होबे। काटो, काटो, तुरंत काटो। हाँ बाबू, ठीक है, करते ही, दू जने दोस्त केहू आइगा है। नहीं, करब, करब। पहले तू ई बताओ, हाँ। वैलेंटाइन डे केकरे साथे मनउबो? दोस्त के साथे मनउबो कि गर्लफ्रेंड के साथे मनउबो अपने? भैया, गर्लफ्रेंड साथे मनउबे, तोहरे दू जने के साथे मनाई, हमें काव मिले? पार्टी के का देबो? पार्टी के का मिले, बताओ पहले। पार्टी के का देबो? गर्लफ्रेंड का। अरे भैया, गर्लफ्रेंड का देबो ससुरो, गर्लफ्रेंड का देबो। जिंदगी भर तोहरे साथे हम रहे। झकरवा लाओ, झकरवा लाओ। इनका मार, भाई, भाई, झकरवा लाओ, मारो इनका। मार, मार, मार।